दखिनहिया रे, जल्दी जल्दी तूड़, नाहीं त कहूँ ललकी आई जाई तो खैर नाई बाय चनवा खरतिन। जान लियो कि जनवा लैली, मारे ढारी वही लागे ललकी। देखियो बहिनी, बताइस नाई कि हमरे खेतवा में एतना फरा बाटे। का बोलत है, हम पूछेन कि बहिनी बोए रहे चनवा, कहत रही जिज्जी बोए रहे न है, लेकिन भय नाई चनवा, कान काहे झुराई गे बाय। देखियो बहिनी, देखियो दखिनहा, एस चुप्पी निकरी ललकी, एस चुप गुप वाला काम करत ही भतार काटी ललकी हो। सही कहियो जिज्जी, अरे आपन कौनो चीज नाई दिए जनतीन, खाली दूसरे के लियावे जानत हिन बस। आ कहूँ आई जइहें तो आई के का करिहें, कुछ बोलिहें तब बताइब वही लागे, तब पूछब ना कि ललका जिज्जी काहे झूठ बोलत रहिउ, कहत रहिउ चनवा नाई फरा बा, सुखाई गए, एकदम झुराई गए, काहे एस मेर भय बाटे, तब बताइब ना, तब उनके हम कसरिया निकारब, जौन झूठ बोलत हिन। अरे दखिनहा, जेतना बोलत हू, ओतना ललकी के कुछ कह नाई पइबू। अरे वे बोले में फारवट हुए ललकी ऊ। जानियो, ललकी से केउ पेश ना पाई, भतार काटी से, इतना जाने रहियो। हे जिज्जी, का बोलत है? तू तो झोरा वोरा लइके चली रही हो, सफर के जैसे लागत है। अब हम कुछ नाई लाइन, एक ठो झिल्लियो नाई लाए पाएन। ना होए तो वही में रखवाई लियो चनवा, आधा आधा बाँट लेवा जाए तो हमरे लोग। हले, हले रख ले, तहूँ रख ले, ई में जल्दी जल्दी रख, और जल्दी जल्दी तूड़ के यहाँ से निकल लियो, नाई तो जान लियो आई जाई खैर नाई राखी। अरे मोरी मैया, मोटकी भैंसिया का देखो, हमरे ही खाती, हमरे ही प्लेट में छेद करे आए ही दादा। जब्बे होत है तब्बे कौनो चीज ले जाई के दई दीत है, अब हमार चना चोरी करे आए हैं। देखियो। ए बहिनी, हमार तो पिठिया पिराए लाग निहुरे निहुरे। अब चली तो तनी से खड़ी हुई जाई, ओकरे बाद में तब तूड़ब चनवा। का करे के बाद ले जाब होरहा भूजब खूब निक के, आग जलाई के, ओकरे बाद खावा जाए चुटुक के हमरे लोग। सही कहियो जीजी, हमरो कमरिया उमरिया टूटा जात है। हाँ, जरी जात है, का जनी का हुई गया बाटे। तनी निहुर के कौनो काम कई दियो तो वैसे पिराए लागत है अब हियाँ जैसे। चलो जीजी, खड़ी हो जाओ थोड़े देर, अबहीं नाई आई उ, अबहीं ललकी आई नाई, तब तक हमरे लोग तूड़ के लेके चल चला जाए। अच्छा, तहूँ आराम कइले, तनी सुस्ताई ले, आज झोरवा भर के लइके तूड़ के चला जाए। अब हे दखिनहा, तोहरे घरे भूजा जाए, नाहीं त हमार बुढ़िया देखी त जान जाई, ओकरे बाद ललकी से कहि देई। अरे जीजी, कमरिया टूटा जात है। बड़की जिज्जी, का भयो? मुँह काहे ऐसे इतना बड़क बायू है? अरे मोरी मैया। पहिले ये बताओ, तोहरे लोग से के कही था हमरे खेतवा में चोरी करे के चनवा? बोए रहन तोहरे ही खरतीन धकिनाओ, झटिनाओ, आए भतार काटो, तोहरे खरती बोए रहन है। ये मोटकी भैंसियो, तोहरे ढीढ़म केतना अमाई, तू केतना मोटाबू, अबहीं, अबहीं और केतना गदही बनबू तू, आए? तू चाहे जेकर रही ऐसे उच्छिन्न कई दियत थी, कौनो चीज रहत है, तोहरे मारे बचे नहीं पावत है। हे ललका, हमरे लोग के तूड़ लेव, हरहवा होई के बा, चली दई देवा जा ललका घरा। जाने हमरे लोग खाए खरती नाई लेके गए रहन, जौन आई हुए हमरे लोग का सुनावे। चाहे जौन होए, झोला दिए बनाई, जितना भरे हो पहिले घरे लेके जाई था, अपने बुढ़िया से कहब, तोहरे लोग के इज्जतिया जब बनाई तब्बे सुधरबू। अब फुटो यहाँ से, फुटो, मोटको गदहियो, दखिनाओ, झटिनाओ, दुनू जनी फुटो यहाँ से, फुटो, भागो यहाँ से। खेते में से हमरे आज के बाद नजर ना आयो। देखे भैया बाबू चना चोरावत रही, होरहा खाए के मन करत रहा। ए नहीं लोग के खाए के मन करत, हमार नाई करत, बोए ना है हम तो हमार नाई मन करत खाए। हम ललचाए ललचाए आई थन, चले जाई थन देख देख। सोचित हन झुराई तो सब्जिये खाब, कुल चीज बनाए बनाए खाब। इनके लोग पहिले चराप लपटियान हिन, तूड़िन लइके नाई जाए दिन भैया बाबू। भैया बाबू, वीडियो अगर पसंद आया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें।